कहा तो बंद करे, सुनात नहीं बा। अरे तो हम कहीं रसम है कौनो? रसम ना, ये नागिन डांस हम कहीं शौकीन है बहुत। अरे, का करे हियाँ लोटे लागे थे? हम बियाह ना करब तो ना करब। कैसे ना करबू बियाह? ले चले के नहवा तो। बतावा यार, लाखे के लगे फोन करे, अबे अउबे न भएन ओए। अब हुआँ समय से यार पहुँचे के रहा, समय से पहुँचे ना तो वह पैसा काट लेते न यार। सही यार। अब तोसे सब इसका मतलब, तो सब तो आप पैसा चाही भैया दिहाड़ी। अरे यार, हम तो आए बाटे, हमका काहे गरमाता है? का मास्टर? कोई बतावा। हाँ। तू वहाँ बाजा बजावे जाता है, लूटे जाता है? बाजा बजावे चल रही यार। अरे जाते हैं, ढंग के कपड़ा पहने करा ना। अरे मेहररुआ दे दिस ना यार, कहीं से आज ये पहिर के चला जा, बहुत जमत है हमें। ये तो कहा और कौनो कपड़ा ना दिस, मतलब जोन दई हो पहन के चला हुआ। अरे यार, ओकर जमत रही है का ना। अच्छा, तो कोई आवे के समय आता है? का बा, लेट हो गया का? लेट हो नहीं गया यार, हुआँ समय से पहुँचे के रहा था। अब तू सही सही रात टिकाए रहा था, 10, 11, 12 बजे हियाँ घरे पहुँची था, ओकर का? तो पैसा ना पाऊ का? पैसा कितना देता का? 500 रुपया। अब पिए के ना लेता फिर? पिए बरत लेते? अरे तू तो देन पड़े का, बता बता ऐसे। ओ, मास्टर कुछ पैसा बढ़ावा यार। अब यार सरकार जितनी बड़ी नोट करे उतने बड़ा रहे, हमरे बढ़ाए बढ़िए। अरे हम ओका पैसा बढ़ावे के बात ना करते हो तोरा। तो? जो तोरे साथ कमवा करता ही, हाँ। हे में कुछ बढ़ावा पैसा। बहुत ढंग के कमो करता है, जोन बढ़ा दी ना, कबो खुश करे है हमका? कौनो मेहरारू है तो का खुश करब हम? ओ सुना कहती है, समय से आवा, समय से जा, समझे? बता, बता। अरे यार, हम ना बचाए तो बियाह को दुआरे के चार निकाल ला जानी। हम कहा दूसर को खेरब यार फिर हम। अब लगन में घंटा पउबे केहू का। कितना झेल झेल के तो का कहती हम बियाह निकाली दूंगा बजाए बजाए। अच्छा चला, बकतही ना करा ढेर। चला? चला, एका उठावा सब। अरे तुहू उठाई ले। आवा। केथा चला गया हो? अब आओ चला, गाड़ी ले लीन जाए और किधर चलबे? तो गाड़ी से चार जने कहाँ चला जाए? बैठ लेबे? तो वही चलबे। साइकिल से आओ कुछ जने। चला ठीक है, हम साइकिल से आवत ही, अपना सब साइकिल चला जाए, गाड़ी चला निकला, तू जल्दी पहुँचा। अरे मास्टर भैया आराम चला, नहीं फूट गए। अच्छा रहा बस यार। जा बजाए ला, जा। जा बजाए ला तू आज। तुमका हम बजवाऊब। पता ना तू कैसन गाड़ी चलावत है। लागत ना का तो? अरे लागिन हो तो का करबे, वापस करबे वो कहाँ? तू तो पीछे से बोलवावत है, वो हम लखाई लागे है। कहा त ही आराम चला, धक्की मुक्की यहाँ फूट गया, फूट गया, सुनते नहीं है। अब यार कितना आराम से ली बतावा, ऐसे सही पैदल चला, गाड़िया का तो खड़ी कइ दी हम। चार चार जने घुसोड़ ले, हम सब दबान पड़ा, मूड दिन खराब करे भाई से मास्टर, अब जाने रहे। अब गर्मी ज्यादा पड़ती है, साइकिल से हिम्मत रहता है, हाँ? हाँ, यार बात करा साइकिल से। एक गाड़ी से चलबे, बतावत है, अब करेरे पकड़े रहे के रहे नहीं ना? अच्छा चला, पकड़े यही का करी? बैठाए दे हमका किनारे एकदम पुलुई पे। बैठे। सही से पकड़े रहे आपकी। अरे तो जवान आए, वही तो पकड़ा बे यार। अच्छा बैठा। एस लगन कभो ना करे जैसे तू लगन आज करावत है। देखा खाली बा। ए मास्टर रोका यार, रोका, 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 जल्दी रोका यार। का भा? अरे रुका। अरे का भा बताऊ बे? अरे पेट पिराता, हम आवत है तुरंत यार। एक से एक मनई है यार, इनका यार पेट पिराए लग, बताओ हुआँ पहुँचे के है यार। इनका नौटंकी ज्यादा होत जात है दिन पे दिन। मार भगाए दे, मूड खराब होई की चिन। यार जीजा नचनियो कब आए? अब यार तोरे दीदी कहे हम ही आवे ना भाई आवे का फिर। यार जीजा हमेशा लंठाई ना करा करा, जितना पूछी तो उतने बतावा करा बस। अरे तो उतने तो बतावत ही हम। अरे यार जौन हमेशा नाचत रहनू कब आए? अरे वो आए ना अब। कैसा भी ना? अरे केहू लइके भाग गए ना। आए? केहू लइके भाग। का भो, बहुत सिर दर्द करता है का? यार मास्टर कई दिन उल्टा ना बोले, बता देते ही। देखा था इतना तेज घाम है यार, घाम में चला तो हालत खराब होइ गई, ओकरे बाद कहता है। तो कहो एक बात बतावा। का? पैजामा में हग दिया का तू? अरे यार मास्टर, पैजामा में नहीं हगे है यार। तो काहे को हाथे में लेके आवता, पहन के आवे के चाही कि? अरे यार खुलत ना रही नारद यार, वैसे सरकाए लेन जल्दी यार। सरकाए या तोड़े है? सरकाए है यार, फालतू उल्टा सीधा बोल रहा था मास्टर। तो कहो तू शौचे कहाँ? 10 पहुँचे। अरे यार, एक से कहाँ यार? का भाव, जब पानी हियाँ कहाँ मिले सोमारी में? अरे तनी देर दाबे रहते का? हाँ, बता, बता, पेट इतना देर पिराता है। मास्टर, एक काम करा। का? मलवा ले है? मलवा है तो ये है। हाँ, लावा थोड़ा पी लीजिए, मूड बनत बताई साले के। देखा भाई, अबहीं न देब, पता लगा पी ले, नशा में होइए, हुआँ सही बजाए ना पावा बाजा। अरे यार, कबो और ऐसन भा है यार? अरे यार, कैसे ना भा है, हर जगह पैसा काट लेथेन। अरे तो यार, लेहे के था बिना है का? चला, वहीं पहुँचे के बाद देब, समझा भाई ना? ए यार, तू मछरी है, सबका तड़पवावत है लेहे के बाद। बहुत तड़पत है कि चला पे अबहीं। चला, ये उठावा सामान, चला यार। एका पहनबे कैसे चलबे अब? अरे न, पहिरा ना यार, इतने हालत खराब है, बहुत तड़े गर्मी से। बैठ भैया। बैठे। चली? चला। देखे। ए, पूछ ले लौंडे, पूछ ले। ओ, ए भैया। का? कहते दुल्हनपुर जाए के रहा। पहले देना पड़ेगा। फालतू बकवास न कर रहे भाई, जौन हाथ मारा बाहर एकदम छिनरे का दे। का भाई उल्टा सीधा बोलता बे, हैं? का दे पड़े? अरे यार, गाँव के नाम तोका बतावत है, पहले देना पड़े, ओकरे बाद दुल्हनपुर पड़े। अच्छा, देना पहले पड़े। हाँ, पहले देना पड़े, ओकरे बाद। जौन जौन गाँव के नाम है यार, बहुत। चला निकला, चला। बैठ भैया, बैठ। बैठे, जल्दी चली हो। आ गया भैया। हाँ, सब केहू आइ गया ही, का दी भैया? हाँ। घरे में केहू दुलहिन हो तो उनका बताइ दे, तनी ठीक ठाक दे ही है ना। अच्छा, चला ठीक है, भेजत है। हाँ भैया, हमरो का आगे मतलब क्रियाक्रम आगे बढ़े। लाखा तनी ढंग बोला कर, समझे? का भा? क्रियाक्रम के कार्यक्रम। अरे हो ये भैया यार, कार्यक्रम बढ़े आगे और का? ये बताओ हो, पीट ना ले यहाँ बहने? देहेन ना इन्हें। पूरी रास्ता झुरवाए, यही सब जेबी में है बे माल। हाँ, देबो जिन करे अबे। इहो बैठ गई। गर्मी बहुत है मास्टर। अरे का करी, बर्फ रगड़ी तू है, हम लोग तो गर्म है। वही है? चलो। कहाँ है, कहाँ है, कहाँ? का भा? मास्टर हमें पहले छोड़ बे। बस ये 20 रुपये। उतना बहुत बा। अबे जगह जगह देन के होए। अरे जगह जगह देन के होए तो ये 20 रुपये देख हमको से बगदा लेती, कोनो गदेला ही हम सब। 20 रुपये कम ना बा, 20 रुपये बहुत बा, 1 किलो तो गेहूं तो बा। अरे कम तो है ये बा, बताओ, ये शादी बियाह बार बार थोड़ी होत है। ऐसे बात करी ना, गेहुआ बेच के अंबानी बन जाइए। अरे दुलहिन, बियाह बार बार ना हो, ठीक है? 500 एक लावा की? चला फिर लइ ला कतो। चला कतो मिलत लइ ला कतो। सदर उधर मोड़ पे घंटाघर चौक में मिलत लइ ला तू। अच्छा जा लावा, 500 एक लावा। हाँ मालिक, यहाँ बा यार। का बा हो? अरे यार, भाई के बियाह करता है यार, 20 रुपया दे दिया हमका यार, 20 रुपया का होत आजकल, बतावा? अरे 20 रुपया में बहुत कुछ होत है, जे जने यहाँ चाय पी लेबे। हमका ते ऑर्डरो जोन लेहे बाटे, वो तो पैसा लेहे बाटे, का फ्री में आए बाटे? अरे नेग लेन जात कुल। चला जहाँ पड़े दीन जाए, जा तू। चला हो लाखा। ले अपना एका खतवा। ले हो, मास्टर गेहुआ धइला अपन। सुपौल में लौटाए दे हमार। हाँ, धइली दे दही, सुपौल ना लइया अब हम। चला हो, पीटा पाटा जाए। बंद करा। अरे टिकावा का हाथ काहे बंद करी? का बा? तो कोनो दिक्कत है का? दिक्कत है ये, हम बियाह ना करब। अरे तो बियाह ना करेगा जिनकरा हम सब बजावे ठेके ले बजाओ ना यार। अरे तो लगनिए कैंसिल है, मतलब कि हम बियाह बरतिये ना ले जात, कहाँ से बजउबे तू? अरे तो यार हम का करी? का बतिया? बियाह ना करब हम। काहे ना करबे बियाह? हमका लड़की ना पसंद दिया है। ससुर के नाती लड़की ना पसंद दिया, अबे तक कहाँ रहा? आज बारात विदा होए वाली है, तो आज लड़की ना पसंद दिया तोहका? बुलेट ना देता हमका। बुलेट ना है तोहका भाई, हवाई जहाज देवाउब हम, बता देते हैं। काम करा, इनका बंद करा देना, यहीं भैया दे। ये नौटंकी ना होता है, समझे? तो ताल मिलावे लागत है तुरंत। पढ़ाई लिखाई करे के नाही, बुलेट चाही, ऐसे दे देंगे तोरे सकलिया बुलेट। अच्छा यार। देखा भाई, हमका 5,500 से अपने मतलब है, चाहे बजावा चाहे जिन बजावा। हम बताओ काहे तू से बजावा, और तू चला नहार बताई। का बा? पिछवे का है। का बा, मिले ना का? कहाँ तू सब डटावता? हियाँ बुआ के ने छुआटे, हम बुआ ही ठीक है। तू हुआँ जेब रोपे चला जाता है। का भा? जब कहा था बंद करे, सुनात नहीं बा। अरे तो हम कहीं रसम आ कौनो। रसम ना, ये नागिन डांस हम कहीं शौकीन है बहुत। का रे? का करे हियाँ लोटे लागे ते? हम बियाह ना करब तो ना करब। कैसे ना करबू बियाह? ले चले के नहवा तो। ओ भैया। हाँ। आज तक यार इतना बियाह करा, आज तक कबो इस तरह का कोनो रसम देखान ना यार। अरे यार, ई रसम ना बाटे। हैं? रसम ना बा? ना है यार, उ साला बियाह ना करवइया है, जबरदस्ती उहे बाटे। तो का करे, हमका दौड़ावत है भाई? अरे तो का करे, दौड़ते ही है। मास्टर। हैं? कौनो बढ़िया धुन निकाला यार, एकदम ठोका जाए, बताइए। अरे यार, धुन ना निकाला यार, पहले ओका पढ़ के लावे दे। पहले ए भैया। का बा? हमारे सब 5,500 रुपये दे, हम सब चला जाई घरे। अरे तो यार, अब हमें कैसे 5,500 लेबे? अबे हमार बारात ना बिदा भा, इनका पैसा। अरे तो ऐसन भागत रही है, रह, रह, तो का करब हम यार? हाँ, तो तू से रुका। ए, रुक बे! अब। आज ससुर के नाती लौट के आइ गए न, त लाठी लाठी मारब, मारी साला नाक कटाइ लिहिस। ए भैया बाजा वाले। का भा? एक काम करा, भाग घरे जात जा। ओ मास्टर। हैं? का कहत है? अरे यार, हमारे सब 5,500 रुपये दे, हम सब चला जाब। अरे यार, केथक 5,500 रुपया? हैं, बारात विदा भवई यहाँ पे 5,500 रुपये केथक चाही? अरे यार, इतना देर कहाँ, इतना देर ठोके पीटे ना है? अरे तो यार, ठोके पीटे दे दा, दुल्हा ही भाग गया यार, मिलता ही ना है ना साला, का आदमी कहाँ चला गवा। अरे तो ऐसी हमसे का मतलब? अरे तो यार, अब का करी, जौन बजाना दी रही, वो लइ ले बस, और का। अरे यार, हमारा सबका यार ऑर्डर कैंसिल हो गया, या तो रात में बजवावा सब केहू। अरे यार, हियाँ दिमाग ऐसे खराब है, चली हुई खोपड़ी पर रात बजवाई तो उसी बाजा हम, हैं? क्या यार मास्टर तू यार, पता ना है। यार भाई, कहू ऑर्डर जान ले के नहकारे रहे, समझे तारीख के, हमका पैसा पूरा दे। अरे तो यार, तोहार तो पैसवा यार जी आए, हमार देखा कितना बेइज्जती होए, हैं? अगले खिया पहुँचब ना बारात लेके तो का होए ओका, बताओ का बीते ओकरे ऊपर। तो का से कि यार पैसे पे लगी है। आ दुआरे आए, कुछ तो देबे। अरे दुआरे आए, आए यार, का लेबे? रुक जा, मास्टर है ना, बात करता है। मास्टर ऑर्डर लिखे हैं, कैसे लिखे हैं ऑर्डर? तू चुप रहा ना, बोला तो है। जाने में कुछ आधा ही दे, और का, जब भाग गया तो आधा ही दे। अरे यार भैया, और का यार, मेहरारू का उधर सामान लेवइया है आज। अरे मेहरारू सामान लेवइया है, का ही डरवे से ले सामान? अरे यार, जब कमाब तो दे तो ले ना। चला एक काम करा, जा, जा वहीं जौन आटे पहुँचाओ, बगर टाइम पाओ तो जा। कोई ना हो तो गाना काटा बताई, बजा बजाई। अरे ऐसे कैसे बजौबिया यार? गाना काटा मास्टर बताई। अब एका फोड़ फाड़ डाउब हम, बता देते, मूड ऐसे खराब है हमारे। अरे चला आ जाने लाका, आओ चला। अरे लाइक नहीं करा। लाका यार, लाका लाका करता है यार, घरे बिगड़ा ना जाबे यार हम। अरे हम बहुत बिगड़ा जाबे यार, तू ही ना अकेल बिगड़ा जाबे यार। 500 रुपया बयाना दीन रहे, 100-100 रुपया लइ ले जा, 200 रुपया मास्टर तू लइ ले, बस। बयानवा 500 दीन रहे है। अरे यार, अबे कहा था पहुँचवाए दे, कहा था खुद बयाना में से लइ ले है। अरे तो यार, चला 500 और पहुँचवाए दे, बस जा। चला उठा हो, हटा। चला ठीक है, पड़े जाओ। पैजामा पहन लियो मास्टर, रहा दिए। रहा दे, लेहे रहे। चला।